एक ठो बात नहीं जान पाए है। कवन बात? ए, मंथरा काकी के बिटियावा पता नहीं कौने से हरदम बतवावा करत ही। अरे बहिनी, तब नवा नवा शादी तय भय है, तो अपने आदमी से बतवात होइहैं। ए, आदमी से इतना जल्दी कोई ना बतवाए लागी। बताओ, एक महीना उनके और नाहीं बर्दाश्त रहा, एक महीना काम बचा है, और ये करम कइ डारिन। हे भैया। हाँ काकी, का हाल? ठीक है, कहाँ जात ह? जात रहेन ऐसे घूमे टहरे, कहाँ गए रहा? बैंक के पैसा निकारे गए ना, जात रहन घरे। अच्छा, अच्छा, तो निकरा पैसा? हाँ, पैसा निकरा है। हाँ। एक बात कहबे रहन भैया। कहो। ई कहन रहा कि मतलब, बिटिया बियाहवा तय कइ दिहन है। हाँ। तो कुछ मदद कइ दिहो भैया। अरे कौनो दिक्कत ना है काकी, जान लो गाँव गढ़ी में यहाँ हमरे ना करब मदद तो क्या करी? भैया तोहरे सबके सहारा है, 3 महीना बचा है सदिया के। तो टेंशन ना लियो, सब होइ जाई, जितना काम है सब होइ जाई, ठीक है काकी? तोहरे सबका सहारा है बच्चा। टेंट वेंट बुक करायो? टेंट वेंट अभी कुछ नहीं बुक कराए, ना कहूँ बुक कराई देती हो। ठीक है, हम पूछब जायसवाल के, खाली होई तो बुक करवा देबे, हाँ? ठीक। हाँ, तू टेंशन ना लियो काकी, ठीक है? गाँव गढ़ी में है, जब हमरे ना कामे आए, बताओ, जब जेकरे घर भर रहत है, उनके तो कामे आवा जात है, तोहरे तो जान लियो खाली महतारी बिटिया ही। टेंशन काहे ना ली भैया, अब मूड़े पे काम आइ गया है तो टेंशन लिए के पड़त है। ठीक है, ठीक, हमें पता ही नहीं रहा कि शादी तय कर दियो ना, पहले न हम मिली तो बुक करवा दिया होए। देख तो भैया, एक तो कोई करैया है नहीं। हाँ, हाँ, टेंशन रहत है तो दिमाग ना काम करत। तब। ठीक है, कौनो दिक्कत ना है काकी, आए जाओ घरे। हाँ। हम अब्बे जायसवाल से बात किहा लीत। ठीक। ठीक। हमार हाल चाल ठीक है, अपने बताओ। अम्मा उम्मा घरा नाई है। अम्मा नाई है? तब्बे आज तू टाइम से फोन लगाए दियो है। उन्हें डरात रात हो का? अरे डराइत का है, अम्मा के सामने नाई बतुआए मन कहत है। अरे ज्यादा नौटंकी ना करो, ठीक है? फोन लगाओ तो तू बिजी रहत हो हमेशा। कहाँ बिजी रहत है, ज्यादा दिमाग लगावत है। दिमाग का लगाइत है? हाँ, कि तो तोहार फोन बिजी रही, कि तो तू बिजी रहबो। अब गुस्सा लागत है तोहरे ऊपर? फोन ओन करब ना, का जाने रहे। नाही, फोन न करबो तो हम रही न पाई। ये बताओ। का? खाना ना खायू? का? खाना ना खायू? खायन वायन, खाना वाना, तू खायो? हाँ, खाए पिए हन, ये घाम निकला रहा तो वह बैठा रहे। हाँ, चलो ठीक है ना, रखित है। हे अम्मा आवत ही, रखित है, बाद में करब। केकर फोन रहा बहिनी? वनही फोनवा आए रहा अम्मा, का भवा? पैसवा निकरा है। कुल निकल गए? हाँ। और बाबूलाल भैया कहत हैं टेंट वेंट बंधाई दिहा। हाँ। तो कहिनी बंधाई देबे। चलो ठीक, हम्मा कौनो दिक्कत नाई है। तब खाना ना बना है? खाना बनाए ना, दाल चावल सिर्फ बनाए लिहन है। तो चलो खाई ली, भूख लाग है। चलो। ए। का हुआ? का करत हो खेतवा में? तोहे नहीं देखात है, घास निरावत रहे। तोहका तो हरदम निरौनिये परा रहत। तब का करी, तोहे नहीं बिलगात है, तो हम कहन चली हम ही निराई ली। अच्छा ठीक है देवी जी, निरावत हो निराई लियो, हम जाए थे मंथरा काकी के टेंट बुक करवावे। टेंट बुक करावे? हाँ। मंथरा काकी के का उठाना है? उनके बिटिया के बियाह ठना है, 3 महीना बचा है, तो बेचारों के कोई करैया ना है। तो कहिन कि भैया टेंट वेंट बुक करवाए दियो हमार। अतना अगुआ काम ना करा करो। काहे, का होई? नहीं लगइहैं चोरी कि अतना खाई लिहिन, उतना खाई लिहिन। अरे भाई, वही ये मेर मनई ना आए हैं कि चोरी लगइहैं, ठीक है? हाँ। तू सबके दिल में यहाँ हला हो ना, दिलक बतिया तू सबके जानत हो, यही अरे, से। हला ना है, लेकिन हमरे कहे मतलब ये है, उनके और कोई करैया है, कोई ना है, गाँव गढ़ी है, तो वह और कोई से ना कहती, हम वह लायक समझिन तब तो कहिन हमसे। जाओ आगे चल के तो पछताबो, जब चोरी वोरी लगइहैं ये, तब जान पइबो, अबहीं ना समझ में आवा। अरे भाई, तू ज्यादा ज्ञानी हो, तू ज्ञान ना बताओ, अपन ज्ञान अपने लगे रखो, हम जान जाब, ठीक है, हमें का करे के और का ना करे के। ठीक है, जब मूड़े माथे जब परी तब तू जान पइबो, अबहीं हाँ, ना। हाँ महारानी, करो तू अपन काम करो, ठीक है? और जल्दी आयो घरे। हाँ, हाँ, जाओ, तुम्हें करे के अपने मन के काम तो तू करो। कुल कुकुरवे हरमिहवे गिराए दिए थे दादा। और दीदी? ठीक है बहिनी। एटा धरत हो? ऐसे काहे कुकुरवे आवत है बहिनी, गिराए दिए थे। हाँ। एक ठो बात नहीं जान पाए है। कवन बात? ए, मंथरा काकी के बिटियावा पता नहीं कौने से हरदम बतुआवा करत ही। अरे बहिनी, तब नवा नवा शादी तय भय है, तो अपने आदमी से बतुआत होइहैं। ए, आदमी से इतना जल्दी कोई ना बतुआए लागी। अरे ना कहो, जमाना उल्टा है, बतवात हुई है। अरे तब उतना ना बतवात है, मंथरा काकी जैसे देखा थी, फोनवा काट के धइ लिया थी मोबाइल। आए हुआ, इस तो अपने से का लेना देना है। कहूँ हमरे नहीं है, उनहू का टेंट वेंट बनावे गए हैं। तब कहीं नहीं है मंथरा काकी, तब तो गए हैं। तब वैसे के सब ख्याल नहीं कि जाई बनावे। कहीं नहीं है, तब लेकिन उनके उल्टा उधार है, सीधा उधार है बहिनी। वह चोरी चमरे में बझाए दे हैं, तब उनके आए गट्टी बैठी। कमवा रहते तब मैं करत हैं कि कई दिए हमार कमवा। हम इंसान सही नहीं लागत है। हाँ। अरे का करे के? कौनो काम रहा तब आयु रहा? हाँ दीदी, आए रहे मिर्चा मांगे। अरे बहिनी, तो पिछुआरा फरा है, जाती हूँ, नहीं तोड़ लियो। हाँ, एक दिना देखे रहन, फरा रहा, तब मैंने पूछ ली, तब तोरी तो हाँ, गरिया उरिया। अरे नाही बहिनी, काहे गरियइबे? मिर्चा उर्चा तोरे कत्ते गरियइबे हम? ना जानती कि हम ले रहे, तब गरियउती हो। तहरो बतिया सही है, काहे गरियइबे? बताई दियो तो और अच्छी बात है। और वह फरा है, जाओ तोड़ लियो, और गारी गुप्तारी नाई देबे, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, तब जाती हूँ। हाँ, जाई। ठीक है, जाओ तोड़ो। पता नहीं कब आई हैं। हो, का डरवावत हो, वैसे डर लाग है, तू और डरवावत हो। का डरान है भाई, तो वही तो दूसर थोड़ी हुए। अचानक बुलाए लियो है। हाँ तो? अम्मा तो कहो घर नहीं रही। अब क्यों आवे जाए देख लिए तब, तोका कुछ चिंतो नहीं है। तो हमें क्यों ना सीन है, तो वही तो ठीक है। चाहे जेका बताई दियो कि फलाने हुए, धमाके हुए। हाँ, बगियो में फलाने धमाके आवे। नहीं, तोहरे खियाँ तार बियाह ठना है, केहू बताई दो कि रिश्तेदार हुए आए, हम मिले, काम है, बस बात खत्म। चलो ठीक है बाबू, का कर बुलायो है? आज रात भर ना जाग के तुमका खरती लेटर लिखे है, शायरी। सुनाओ। सुनाई? हाँ। नींद ना आवत रहा रात भर ना, तोहरे याद में खो हमहू देख ले। नहीं तो ना देखो, बस लिख डाले। हाँ। सुनाई? 1 किलो आलू। वाह, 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 वाह। 1 किलो भिंडी। वाह, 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 वाह। 1 किलो पालक। वाह, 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 वाह। 1 पाव धनिया। वाह, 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 क्या शायरी है। अरे का वाह, वाह दादा, ये हम परचवा उठाए लेन सब्जिया वाला। कहूँ तो सदिया के बाद हमें ना भुलाई जाओ। नाय हमार जान, सदिया के बाद तुमका ना भुलाई पाई। ना भुलाए पाबू। यह देखो सब्जी वाला लेके आओ तो का तो शायरी लिखन है। लिखन ना शायरी, अब मिस्टेक होइ गया तब का करी बताओ? मिस्टेक होइ गया। अब जाई लावे तब ना ठीक परत है, कहियो दूसरे दिन लाई के तब सुनाई देवा। ठीक है बाबू। का? बे रहना मिलत है यार। तो हमहू तो नाय रह पाई थे, अब तू टारे घूमत हो, नहीं तो हम रोज मिला करी तुमसे आए आए। तब कौन में डर लागत है अम्मा का? तो अम्मा के डर लागत है, तब अम्मा से बताए के ना आओ ना, चुप्पे में यहाँ आवा करो, तब तो ना डर लागी। तो चुप्पे में कहूँ आए, कहूँ देख ओख ली, तब का हुई? के देख ली? अम्मा देख लिए ना, केहू गाँव गढ़ी देख लिए। तोहार दिमाग खराब है, गाँव गढ़ी देख ली है तो का हुई? ज्यादा जब मामला गंभीर देखा जाए तो बताई दो कि हमार आदमी हो, हम इनका मेहरारू हुई, बस बात खत्म। अरे वो तो सब ठीक है, अभी बियाहवे तय भय है, ठीक है। अरे तो बियाहवा तय भा है तो होई ना है, मने तुमका कोनो संकोच है? ना, संकोच ना है। तब का? होई बाबू, लेकिन का करी तब, देखी नाई तो रही नाई मिलत है और फिर हम तो कही थे ना, तहार मन ना लागत हुए तो कौनो गलत कदम उठाई लिया जाए। कौन गलत कदम उठाई लिया जाए? जैसे कि हम तुमका भगाए ले चली। ई गलत है? तो का होई? नाही बाबू, अभी नाही। हाँ। रही मिलत है जब तक रहा जाए, हाँ। और नहीं भाग चला जाए। अभी 3 महीना सदिया है। 3 महीना यार, कवन में बर्दाश्त हुई, कुछ समझ में आवत ना आए है हमरे। हम रहीन नाई पाई थे, तुमका हम नाई देखी थे तो 1 मिनट, और 3 महीना तो बहुत ज्यादा होई गई। इसे देखो, फोटो मंगावा करी थे फोन कई कई, ठीक है कि फोटो भेज दियो, का करत हो, खाना खायो कि नाय खायो, नहायो कि नाय नहायो, ठंडी लागत है कि नाय लागत है। अब देखो, इतना तेज ठंडी होत है कि का बताई, मन नाय कहत है तुमका छोड़े के यहाँ। हम तो सोची थे ना, ऐसे लिहा चली तिरपटे घरे अपने। नाही, आज नाही, आज जाओ। हाँ। और देखा जाए आगे और का बताए, लेकिन सही कहत हो, रहे नहीं मिलत है। तब? तब का करी? तू ना हमें खरती कुछ लिखियो? तू कहती हम नाई कुछ लिखन। नया साल गवा, नया सलिया में फोनों सुनाए नाई रहन तुमका। फोनों सुनाए रहा नवा सलिया, ठीक है, लेकिन हमरे याद में जब रहा करो ना, तब कुछ लिख लिया करो डायरी में यहाँ, तब हमें सुनावा करो कि यह हम तुमका याद करके तब रात जागन है, ठीक है? ठीक है, ठीक है। जाई तब? जाओ, तू संझे से निकल जाओ, ठीक है? क्यों नहीं है? नहीं, बात है, कौनो आवत है यार। ये रास्ता ना जाब। छोट लड़का है। ये रास्ता ना जाब। या ऐसे चला जा। हाँ, इधर से जाई थे। ओ काकी। का है भैया? अरे, टेंटवा बुक कराए दिहन। हाँ। ठीक है, ओकरे बाद में यहाँ वो खनवा वाला। ठीक है भैया, बुक कराई दिहे तो। अब बेटा वाला चलबो अपना साथे, तब हम कुछ कहबे, ठीक है? रुपया पैसा अपने सामने सब बात कर लियो, ओकरे बाद में कौनो काम होई। तोहरे ऊपर भैया हमें भरोसा है, रुपया पैसा जौन बनी जौन तो हम देबे करबे। देखो काकी, लाख भरोसा है हमरे ऊपर। हाँ। लेकिन कहे के मतलब हमरे ये समनवा अपना रहा हो। हाँ। पसंद कर लेबो कि भैया ये हमें बनावे, कोई डिजाइनिया दिखावत है। तो हम कहन है उनसे कि भैया देखो, हमें तो अपना देख ना है, जेका देख है, जे आई है डिजाइन देख ले हैं, ओकरे बाद में हाँ, जौन कहबो बट्टा बयाना दे दे। ठीक है, और का, चलब देखे बाबू का जब कहा था तो। तब ठीक है काकी, सुबेरे हम चलब आए, तब ले चलब। ठीक है। हाँ, बाकी सब होए गवा, कौनो दिक्कत ना आए। ठीक है भैया, तोहरे पर तो भरोसा रहा, देखे हो तो नीके देखे भाई। हाँ, तो सब नीक, इतना बढ़िया बनावत है यादव खाना, उन्हें बुक करवा दिहन है। ठीक है भैया। और ओकरे बाद में हाँ, टेंट उनके बताए ना, उनके करवा दिहन है। ठीक। हाँ, ठीक है, जाइत है, हाँ काकी। हाँ, सुबेरे आए। ठीक है। चलो बाबू ना। केउ देख तो नाहीं पाओ? नहीं, केउ नहीं है घरा वरा। वो नहीं ना? नहीं। चलो जल्दी से। चलो। अब नाई डर है, उतरो तनी भर। अपने एरिया में आई गयो? और का, अपने एरिया में तो आइन गएन। अब अपने एरिया में काहे का आई गएन? काहे? सीधे चली थे गोंडा। का कराए? गाड़ी बेच दिया, ठीक है? हाँ। और ओकरे बाद में यहाँ भाग चलब देश परदेस, नहीं तो घर वाले हमरे जान लो जौन करम किहन है, राहिन ना दे हैं, अब बेइज्जती अलग से हुई तो कौन फायदा है? ठीक है, ठीक है। चाहे जहाँ ले चलो बाबू, हम रहब। ये बताओ। हाँ। मने का का लेके आयु तू? का का लेके आए हैं? हाँ। जेवर ओवर I गया है। हाँ। एक महीना तो बचा है सदिया का। हाँ। तो जेवरवा लेके चली आए हैं, नहीं तो ई करम करे ना तो अम्मा देती फिर। अम्मा तोहरे का आव दे हैं, एक काम करो, तू गाड़ी पे बैठो, चलो गाड़ी बेची। हाँ। अब चला जाए देश परदेस। जौन जेवर ओवर है, सब चाहे बेच लियो और चाहे रखा रहे तो वहीं बेचा जाए। अरे रखा रहाई दियो, जब कहूँ काम धंधा ना मिली तब वही बेच के खावा जाई, तोहली भरे कहूँ ना कहूँ काम तो सुधिया ही जाई। हाँ, हाँ, ठीक है। भूखन ना मरा जाई यार। कमा खवा ले जाबो ना बाबू। अरे हम ना कमाए खवाए पाई तो तू ना काम करबो? हम ना करब और ना कर पाओ, दोनों जने मिलके करा जाए। हाँ, वही तो, बैठो। हाँ, छोड़बो नाई ना। बा, छोड़ब काहे के यार, मने हो देखो, बियाह तई भई रहा, बियाह के पहले तुमका इतना मानत मोहात रहेन कि लेके भाग आएन, तब छोड़े करती। ठीक है, चलो। आराम से बैठो। ठीक, ठीक। फाटी गवा सब। ए, यही मेरा काम ना चले। तब कौन मेर काम चली? मने बादर वादर हुआ था, पानी वानी बरसी, बलुआ लिया बहि जाई कि नाही? जाओ पल्ली लइके आओ का ओढ़ावो। अरे कहाँ फाटा परत है दादा, पल्ली ले आओ ओढ़ाओ। तब का करबो? तब का करबे? हाँ। जाब बाजार तो ले आए, ठीक है? पहले खून ना पियो। यह देखो, दूध तो बनाई पियाई नाहीं पावत है, खून पियई है। नाहीं पी लियो, तोहार मन कहे तो खूनो पी लियो। नाहीं, जरूरी नाहीं है। ए भैया। हाँ भौजाई। चलो हमार लकड़ी उठवाए लावो। अच्छा, कहाँ बगियो में है? हाँ। ठीक है, चली तो उठवाए दी थे ना, इन्हें बुलाए ले जाओ। ना, तुहीं चले, ना उठाए पाई हैं। ठीक है, ठीक, चली थे। और कहे मून दी तनी भर। हाँ, ठीक। अरे काकी, तुसे हम कहे ना कि हम अपने चलाई, तो का करे, पहले न चली आई, अब काम हो जात हमार तबाही। भैया, बात अइसन है ना कि जौन बुक करा है, सब कैंसिल मार दे। कैंसिल मार दी? हाँ। अभी तो काम नाहीं ठीक है काकी, बताओ, एक चक्कर बुक करावे के ना, अब जब कैंसिल करवाए तो कितना बेइज्जती हुई, काहे कैंसिल करवाई? तब का करे भैया, बिटिया भाग गई। बिटिया भाग गए? हाँ। ओहो, ई तो नाक कटाए लिहिस, आखिर का होइ गवा, कहाँ गए, केकरे साथ? जेकरे साथे सदिया तय भा रहा, वही साथे भाग के गई हूँ। ओहो, का बताई, ई तो नाक कटाए लिहिस एकदम। समाज में कहूँ रहे लायक नाहीं छोड़िस। का करी भैया? बहुत बड़ी गलती कइ दिहिस। ताऊ एक महीना उनके और नाहीं बर्दाश्त रहा, एक महीना काम बचा है, और ये करम कइ डारिन। देखे अपने आँखी से, तुहका आगे मना किहे रहन निकल, तो बतिया का ना एकदम कुकुरिया पाद समझत रहे। ओहो, का करी भाई, हमें थोड़ी पता रहा कि उन्हें पता रहा। तब अब मूड़े उकर गए हैं, अब जाओ सलटाओ। समझाए ना काकी कि पहले न रोक लियो, फोन वोन ना दियो बहिन, लेकिन बताओ, बतवात रही और ऐसन करम कइ डारिस। तब का करी भैया, जाए दे, कहूँ आने का लइके भागी ही, जेकरे साथे बियाहवा तय रहा, वही साथे भागी ही। हाँ, ई बात तो वही घरा रहा ना। ई बतिया सही कहो काकी, सुनो, तोहार कुछ बचत भी होइ गवा ना, कौनो दिक्कत नाहीं है। जैसे 2-2.5 लाख, 3 लाख रुपया बची, वह ना हमें बतायो रहा, वह 30-40 हजार के जेवर लेके आयो रहा खाली। तब भैया? हाँ, तो कौनो दिक्कत ना है, ठीक है। जेवरवा है कि लइ गई वो? जेवरवा लइ गई ना? लइ गई भैया। ठीक है, कौनो दिक्कत ना है। जहाँ 2-4 लाख लागल रहा, वैसे 2-4, 10-20 हजार के गवा, तो कौनो दिक्कत ना है, ठीक है। हाँ। अब तू बेइज्जती के ना डराओ काकी, जब कौनो कुछ कहिहैं तो बताए दियो कि भैया कहूँ अंते नाहीं गई, जौने यहाँ तय किहा रहन वही के साथे गई। और सुनो, एक आध महीना ना बतवायो, ओकरे बाद में बिटिया हो, फोन फक्कड़ से बतवायो, ठीक है, कौनो दिक्कत ना है, सबे बतवात है। यहाँ यह ज्ञान बतावत है। अरे कबो नीका बात बताई दिया करा। अब का बताई दी कि जाए फांसी चढ़ाई दे बिटिया कहीं, हाँ? वह तो कही था, वैसे करिया जब आग लाग है, तू और ऊपर पानी डालत हो। कुछ ना आग वाग लाग है, ठीक है, सभी ऐसे करत है आज के जमाने में। तू परेशान ना हो काकी, और इनके सबके मुँह पर ना जाओ। तो सही कहत रही बहिनी, और हकीकत में होइ गए। कहन ना रहन तोसे कि बतवात ही। तो अब देखाई तो दिहिन कला पा। बतवात ही तो का ज्यादा चिल्लात हो, जहाँ तय भरा वहीं गए, कहूँ आने के लेके ना आए गए, ठीक है? इनके सब कोई बात ना सुनो। तुम सबका पंचायत करे कह दियो। हमारा बहिनी नकुना पूछ कुल कटाई बैठी ही। हाँ। बोलबो गुनाह है। तोहार है नकुना पूछ, बस बहुत है, ठीक है? आपन देखो, अरे तू चुपा न, भाषण ना दियो, जान पायो, हाँ। चले लच्चर दिया था। चलो। चलो, तोहार हम लकड़ी उठवा दी और तू देवी जी जाओ घर में बैठो, तोरे सब बहुत ज्ञान है। बेगारी काम करे तो जानते हो। खत्म।